अरे खुदा न खास्ता तोका कोनो ना अभी मार मुंगाई जा जा, मरे के बाद का मिले तोहरे घर वाले? कराए रहबे तोका मिले 3 से 4 लाख रुपया, का तेरही बरखी सारा रुपया पैसा पर बीमा वाले दिहैं। कहो, तू तो यार इतना फायदा बता रहा है यार बीमा, हमका तो लागत है हमरे जिए से ज्यादा हमका मरे में फायदा होता है, हैं? अरे भैया, ये तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमार पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुँचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिबा और कमेंट करना। अपने घरे हम फिर पकड़ लेहे हुए खटिया, अब पूरा दिन तोहरी खटिया भाई, शाम के छोड़ दी भैंस। अरे यार, हुआँ बम्बई अम्बई में सारे कितना नरक रहन कि पूछा जिन। हे भाई, जान बची तो लाखों पाए, लौट के बनवारी घर को आए। हे बनवारी भैया, बनवारी भैया, हे बनवारी भैया, तैं सुना हो? आज के बाद बनवारी भैया सारी टेंशन खतम। अरे सुखिया, तू सारे हमार पीछा ना छोड़बे। अरे सारे, तू कहाँ तक हमका खतम करबे? हाँ, अभी तक एक लिया का है? के है ने चश्माहू? तू यार बनवारी भैया यार, फर्जी गरमाई जात है और गरमाए के सिवा कुछ है नहीं तोरे पास। अरे यह बीमा वाले, इंश्योरेंस वाले। अरे बनवारी भैया, बीमा कराए बहुत फायदा रहत है। अरे कतहूँ तोहरे एक्सीडेंट होइ गए, तू मर मुराई गया तो पैसा मिले बहुत। ठीक है, कराए ले का फायदे में रहबे। अबे नेउरवा, तोका सारे मरे के हमरे बहुत चिंता है, हैं? यहाँ खाए की दाना ना है, तू चला है बीमा बीमी करावे, हम बीमा बीमी कुछ ना करे, चला। अरे बनवारी भैया, बीमा कराए बहुत फायदा है। अरे यार, कितना फायदा है, हम तोका कितना बताई? कहो, अरे यार, अउबे यार, तू बतउबे, तू उतनी दूर खड़ा है, और बताओ इनके का का फायदा है? अरे बीमा कराए इतना फायदा है, इतना फायदा है कि पूछा नहीं। साइकिल से जाता, एक्सीडेंट भा, 5000 का बना। अस्पताल पहुँचे, वहाँ पहुँचते मात्र है 10,000। वहाँ इलाज उलाज है, तुरंत ले 20,000। ओकरे बाद जैसे घरे आया, बचा रहा, तो ठीक है, नहीं तो ले 50,000 और लिया। अरे यार, तू मरे रहा ऐसा, तोका एक बीमा करावे के चाही कि? अरे खुदा न खास्ता तोका कोरोना से अभी तो मार मुंगाई जा जा, मरे के बाद का मिले तोहरे घर वाले? कराए रहबे तोका मिले 3 से 4 लाख रुपया, का तेरही बरखी सारा रुपया पैसा पर बीमा वाले दिहैं। कहो, तू तो यार इतना फायदा बता रहा है यार बीमा, हमका तो लागत है हमरे जिए से ज्यादा हमका मरे में फायदा होता है, हैं? तो लावा यार, पढ़वा माइक करा दी यार, हैं? मरे त हमहिन के पैसा मिले, और के का मिले? अरे मरे त हमरो छुट्टी मिले यार, कहती पैसा मिले। कैसी यार, ये अकेले में बड़बड़ाता है, सपन उपन देखा था का? अब खाली हो गया है ना, सपने देखबे। रुका, आवत ही, तोका सपन देखावत ही, रुका। अरे आओ, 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 पड़वा माई। अरे, एका बीमा करावत ही तहार। अरे, तोहरे मरे के बाद 3-4 लाख रुपये मिले। तू मनौते है कि हम कितनी जल्दी मरी, तोका मिला पैसा। के बोलाई इनका सबका? हैं? के बोलाई? बताओ हमका, बताई। यही है, नेउरवा सुखवा लिया के आया है, ये बीमा करावत है। कहीं पड़वा माई करा दे और उनका उमर जी है, तोका पैसा मिल जाए। अरे, अरे, अरे यार, बनवारी यार, काहे झूठ बोलता है यार तू? हम तो तहार करावत रहे यार। अरे, इनके भौजी ना करावत, तहार करावत रहे यार। हम तहार ना करावत भौजी, ये नहीं करावत है। ये सबके लाल कोटवा वाला चश्मा वाला, ये सबके बीमा करता है। ये सबका सोचता है कि मर जाए, सबके पैसा मिले। हमका का, हमका पैसा देबे, जेकर कहबे ओकर कह दे। लावा 20,000 दे, जेकर कहा ओकर कह दी। हमका का? है ना? 20,000? तोका हम देब, तोरे ही पीछे 20 लाख। तोका हम एक कटी आना ना देब। 20,000 में हमका करिया माल बीमा। तहार भलाई इही में है, तू शांति में उठा और अपने घरे के रास्ता नाप लिया। नहीं तोका इतना मार देब, तू बीमा करब छोड़ देबे। भाई, बीमा जौन बीमी बीमा है, खतम होइ गए सब। तू सुखवा रुका रह, तोसी सारे रुका, हम मिलत ही। अच्छा, तो सुखे भाई चलत ही, और केहू मिले, कौनो मुर्गा मिले, बताया। अबे, सारे तो हम मुर्गा ही, सारे हमका फंसावे जात रहे, हाँ? हाँ? अरे सारे फराड हैं, लेके भाग गए हैं, पैसा वैसा बीमा के नाम पे, तो सारे बानर इस मुंह बनाए बैठे रह गया। अरे यार बनवारी भैया यार, कहीं से एक आध बीमा करा दिया केहू के, तोका 100-200 रुपया मिल जाए यार। हमहू सोचे चला बनवारी ना कराए हैं, का ठीक करा दियो, नहीं इनके कहीं भी ना है। अगर आज के बाद सुखे ई सब बीमा और बीमी लेके आया हमरे घरे, तो हमसे बुरा केहू है ना, बता देते ही, आज तो छोड़ देते ही, नहीं ना मार दे, तू घरे आवे ना हमरे। अरे यार बनवारी यार, वो तो यार वैसे लेत आ रहे यार, हम कहे कुछ फायदा हो जाए, फिर शाम की पार्टी करी, लेकिन चला जा, जा, चलते ही महू। तू गिधवन खान बैठा जिन रहा, चला कुछ काम धंधा करा, बैठे बैठे काम न चले। लेकिन यार फायदा जनात रहन यार, अगर मर जाए तो 3-4 लाख रुपये यार बहुत रहा यार, हैं? वैसे जी के का होता है, एको रुपया ना मिलती है। चला जाए दे, करा लीजिए कब।